बहुत बड़ी हमार भद्दगी होत गया चारों कदी। ए तो चौहद्दी हम बता देई सबका। भद्दगी जितना होए उतना जान ला ना होए तो। तू जौन अटे ना सोचता है कि जौन अटे। हाँ। छोड़ा, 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 छोड़ा। मोबाइल दे दिया। किस मोबाइल दे दिया? का भैया, और कुछ नहीं करता है। करी, करी, का करी? बाबू। हाँ। ते अपन फोन दे तो। काहे? एठी नंबर लगावे के है। अरे, कौन नंबर तोहरे फोन से ना लागत है? अरे, हम का बताई, जौन पैसवा ना भेजे रहे सड़िया कहीं बिना, हाँ। ओकर नंबरवे नहीं लागत है, पता नहीं काहे का, काल संझवा से। तहीं लाओ, तोहरे के लगाई तो तहीं देखी बताई का बतावत है। एक मिनट, कहन शनिचर आए, शनिचर के ना भेजब, आज दुइ दिन बीत गया, नहीं अबे तक भेज पाएन। ए, तू तो कहा वही दिने पैसवा जौन आटे, जौन दिने दिन है, तोहका कहा संझवा के माल आ जाए। अरे का करी अब, ओहमे थोड़े घुस जाबे हम, क्योंकि भीतर झांकत है कैसे यहाँ है। हम 2 लाख भेज दे, कहन भेज देते पूरा माल। और का, कमान होते पता लागत, कैसे कमान आ। रुका रहा, एक मिनट लगा ली नंबर, रुआ लगा ली। वह अभी स्विच्ड ऑफ है। कृपया कुछ समय पश्चात प्रयास करें। The number you are calling is currently switched off. हाँ, 2 दिन से स्विच ऑफ है, बताओ ता हम का बताई। एक दाँव लगा ली, रुका रहा, एक दाँव लगाओ दे बाबू। आप संपर्क करना चाहते हैं, वह अभी स्विच्ड ऑफ है। कृपया कुछ समय पश्चात। होई गया, अब हमेशा के बरे स्विच ऑफ, भुलाइ जाऊ नंबर और रुपया, समझ गया कि ना? तू नाश करे बरे पैदा आहा, तू दुई के दूनो जने का बताइ देत ही। नाश नाही। हाँ। बतावा, दुकान सजाए देहे पूरा। तो जा वहीं बैठा, जे आए आरती उतारे। आरती का सब लखत हैं कि उद्घाटन करी, उद्घाटन करी, मनई जौना देख देख लौट जाता है। अब का बताई हम, का बताई हम, इतना परेशान होइए, बतउबो नाहीं भा कि अपने कहे एक दाँव लगा ली तो बताई। हमरो अब उ लागे न कबो जिंदगी में न लागे नंबर। समझ गया? बाबू, तू तो पनौती है एकदम, पता नहीं काहे का। फालतू न बोले, हमहिन तो पनौती, हमहिन सबसे खराब है घरे मा, हमहिन ही, बाकी जय परानी यहाँ सब केउ नीक अहा खूब। समझ गया? बतावा, इतनी नीक नीक साड़ी जौन अटे, बतावा, इंटरनेट से देख देख जौन मंगाए रहे हैं। बहुत सही, इंटरनेट से देख के मंगाया, के नंबर आ, कैसे नंबर आ, एका जांचे हा, हैं? केसी संपर्क बा, दुकान वाले तू डायरेक्ट उ करे हा कि केहू और मिला रहा? अरे बाबू, एक मिला आ रहन जौन अटे बेचे, और एक जने हमार दोस्तो रहेन हैं, उनहू ही लेत रहेन हैं, और जौन अटे हमका बताइस, कहत कि यही नंबर पे तू जौन अटे साड़ी भेजिस सब, फेसबुक पे, व्हाट्सएप पे सब भेजित हमरे, तो साड़ी एक नंबर के पसंद आई है, कहिस हमका यही पे कोड भेजिस, कह दी 2 लाख डाल दे, और हम डाल दे पूरा, और पूरा कहे कि 3 दिन के माल तोरे के पहुँच जाए। अब का बताई, स्विच ऑफ कइल है हम, का बताई, जीव बिया है हम। अब तैं बताओ कितनी साड़ी हम बेच डाए होइत। उद्घाटन सोचे रहे एक नंबर करित बाबू, जान ला चार पाँच गाँव हम इकट्ठा कर दीत मेहरारू, लेकिन अब का करी? नहीं, नहीं, तू जौन करता है ना, सब खूब अच्छा करता है, सब केउ खूब बढ़िया से करता है, समझ गया? लीपे पे लाग है, अब जौन आटे ना, अब फलाने एक चवन्नी न देंगे तो ओका बता देते हैं, समझ गया कि नहीं? बस ये बर्बाद करे तू सब, हमका उतारू भा हा। अरे बाबू, उल्टा ही बोलत है, अब तू उल्टे बोलत है, बर्बाद तो करे बिना हम ऊपर रहे पहले ही। हाँ, बतावा। बिल्कुल बर्बाद करबे, हमार कहा सुना केउ मानत है? हट जाइए बस आँखी के सामने से। अब वहीं दुकान लगी हो तो कहता हाँ। हम कहत ही तू जा अपन दुकान दौरी लगावा, जौन लगावे के होई। लगा ले खूब दुकान। बेरुआ ऐस मुँह बनाई का बाटी, कहत यहाँ के जौन आटे, बाबू इहे नंबरवा लगाए दे, स्विच ऑफ बतावत है। हरामखोर। महतारी इनके लीपत यहाँ और कुछ ना है। लीपा खूब खा कर। का भरे? कैसे मुँह लटकाया? कुछ पिरात है का? नाही अम्मा, कुछ पिरात तो ना। तब का भवा? अरे का बताई? कौनो बतावे वाली बात नहीं है। जहाँ सड़िया मंगाए रहे हैं, हाँ। फोनवे ना उठावता, बंद कइ ले है फोनवे। फोन में ना उठावत है? हाँ, अरे कही तो कहाँ से मंगाए रहे हैं? पता ना रहन के अटके ना, इंटरनेट के दोस्त मिल गए रहन हैं, बेचत रहन, कहन कि एक से बढ़कर एक साड़ी देखत हा, दिखाएन और हमका अच्छा लाग, तो उन्हें हम बुक कर दे, हम कहे भैया इतनी साड़ी हमका उकरवा द्या, तो 2 लाख रुपया उन्हें दे दे हम। बिना जाने समझे के एकर रुपया दे दे तू, हम कहत ही। अरे अब का बताई, का जान के करे ही का अम्मा, ऐसा नहीं तो बेजान में करे यहाँ सब। अरे जब फोनवा ना उठाओ तो कहाँ जाई, के जा, ओकरे लगे चाहे जहाँ जा, जैसे पैसवा भेजे है ना ऑनलाइन, वैसे जा लेके आवा साड़ी। एक काम कर अम्मा, हमका लागत है उ मिले उले ना गए 2 लाख हूँ कहत ही। अब दुकान देखत क्या चारों कहती हल्ला हो गया है कि फलाने दुकान खोलता है, कितना मेहरुआ लखत यहाँ कि खोले जल्दी जौन अटे जाई ली हम। तो का करी बतावा हमका? कहती हमका एक आध लाख हम अब हम एक्को लाख नहीं देब, अब देखत हो उतने भला बहुत देहन है, मार बोलत रहत संझा सवेरे। अरे हम कहते ज्यादा ना, 1 लाख तो मांग ले होते, तू ना मांग पाया का? हमार हिम्मत ना रही। तो हमरा हिम्मत ना, देखत हा पुरपुर पुरपुर लाग रहत संझा सवेरे। अरे एक दाँ कहि दे अम्मा, इज्जत के बात क्या हम बतावा, वो चारों कहती बवंडर फैल गया, फलाने दुकान खोलता है और लेब साड़ी नहीं खिया लेबे, जौन लखत यहाँ मेहरू का करी, ये बतावा। जाके तो उधार लाइके दे, कमाई जात भरे आपन, हम ना जाब कहा जाब। उधार, अरे हम कैसी जाई कही? चाहे जहाँ से हम वही हो बिगड़ी जाब, जाता हूँ। एक ना जान को मैं कह देता है कि बैठा है जो ना तो जाता ही कह दे, अगर ना दे ना वही बताई तो इनका हम। जा कह दे बताई। अपने बहुत डर लागत क्या है? का बताई, कहाँ चला गया लड़की? बस ये बर्बाद करें बस, और कुछ ना करें। कहा तही खनवा खाबे? नाही, खनवा हमरे भूख ना है भाई। अब तोरे भूख ही ना लागत गया, जब पूछा टाइम से खाबे ना करते हैं। तो जब भूख लागे तो खा ले भाई। अबे तक कैसे भूख लागत रही इतना दिना? वहाँ भूखिया मर गया है। अच्छा, कोई जौन पैसवा दे दे होबे। उ कहत ही, मनोज कहत रहन कि उ पैसवा जौन दे रहा है, 1 लाख रुपया और दे दे। का होए? उ पैसवा जानत हो, सड़िए जानत हो, जौन मंगा रहन, एको पैसा अउबे ना सड़िए। तो हम का करी ना आए तो? तो हमसे कहन जा कह दे बाबू से 1 लाख और दे दे। हम कहत ही, कहत घर दुअरवा छोड़ के हम चला जाई कतो। अल्लाह ने सबको खूब राज करा, जौन मन कहा तौन करत जा। हमका जिन चिल्ला ना, हम जाती नहीं खोलाइन। समझ गऊ? इनका कहे कि हम ना जाओ तो हम इनके पठाए नहीं। ये सब तोहार कीन करम आ, समझ गऊ? तू ही न करे होतू ना, हम एक चवन्नी इनका सब एक न देई। हम कहत ही, हम तो करे तो आगे बढ़ाइन कि तहाँ करे हैं। बढ़ावा आगे खूब, बढ़ावा खूब आगे तू। न देबे फिर? कहत ही, कहत हम चला जाई हियां से, सब लाई लिया। जात ही बताई देब कि वो देंगे, वही ने मार चिल्लात हा। घरो छोड़ के चला जाएंगे, फिर जाबे हेरबे। ये सब एकदम से पागल बना दिए हमका। हम उठ के चले जाई छोड़ के घर, हियां से घूमिन आई कतो। अम्मा, कितना देता है? एक्को ना देता, हमार चिल्लात हा, कहता हम घर दुआर छोड़ के सब चला जाब। अरे, हम कहत ही कैसे कहू? कैसे कहे हैं? कहे हो तो देते न तो हइये, तो जा तू ही कह दे भैया। नाही, हम एको चवन्नी ना मांगब उनसे। हाँ, लेकिन कि जेतरा बोलत रहन ना, वैसे लागत रहन, जान ला मारन नहीं, बाकी तू जान ला अंदर अंदर हाँ, तो वैसे न हमहू के बोलत रहन, कहत रहन घरे दुआरो छोड़ के हमका तो चला जाब। तो कैसे होए, एका बताओ। हम ना जाइन भैया, जैसे तोहे मन कहा वैसे करा। दुकान उकान पेंटिंग करा के एकदम सब कांच ओच लगा एक दां कहे तो 2.5 लाख रुपये देवाए है, तू बार बार ये करबे तो हम का करी, कहाँ से लाके दी? अरे हम जान के ना करे, हमहू जौन अटे सोचत रहे कि इतना अच्छा अच्छा माल लाउब जौन अटे आदमी के सब पसंद आवे। हम अपने बिना ना करत रहे, हम तो जनता के लिए करते ताकि हमार दुकान खूब तेज चले। हाँ, तो जाके सुधार बाढ़ी लाई ला अपन कमा के देहा। हम तो ना जाब अब कहे, नहीं जा तू ही कहा। हमका के कहे पहले, हमका के 1 रुपये देवइये ना, गाँव में बहुत अच्छा हमार व्यवहार है ना। व्यवहार बनावा ना, कोशिश करा बनावे के, दुश्मनी तो करे रहा चारों कह दे। क्या बताई हम? अब हम जाब ना, जा अपन कहा, मार बिगड़त हा हमका। कहाँ चला गए बाबू? बाबू, का जानी कहाँ चला गए? यह यार, का बताई? कहो। का? कहत रहा माल आए, का भवा? 3-4 दिन होइ गया। माल का बताई, कहाँ से आवे माल? अरे, सब लइके रुपये भाग गा, जेका डाले चुप रहे। रहा, मजाक न करा। कहत चला आया लगवावे, क्या हुआ? हाँ। लखत रहे। हाँ, सही बतिया आटे भैया, हमहू कह रहे लगवाई ले, का हम कहत ही ना लगवाई क्या? जब जौना मलवे नहीं भेजता है, ओकरे बाद फोनवा स्विच ऑफ कइ ले है, फोनवा नहीं उठावता है, ना कुछ करता है, उ स्विच ऑफ कइ के। अब बबुओ के फोन लगे, मान ला हमके, हमरे के न लागत होए, हाँ। बाबू के लगे बबुओ, लेकिन जानिए, लेकिन जौन जौन बात बोलन कि जान ला पेट एकदम भर गया है, तो का बताऊं? कितना लग गए? 2 लाख। और दुकान वैसे जानता है, कांच ओंच एकदम लगवा के एकदम फर्नीचर जाना चमकत है। आदमी पूछत है, का हो? का रहे देखे हो का? अब का करी, हुआँ जाए के ये खाली दुकान बैठी हो। तब का करबे अब? का करब, का कहत ही? हाँ। एक काम नहीं करते, अगर तोहार यार केहू से तो हमका 1 लाख रुपये दिवा देते। अरे यार, पागल है का? हम खुदा यार ले ही उनसे 20,000, ओका दे क्या देखा कल। तोरे यार दोस्त तो है। हाँ, एक हफ्ता बिना विश्वास में, एक हफ्ता बिना दिवा दिया, हमार कैसे नौना ना खराब होए बस। ई नहीं जानता, बहुत बड़ी हमार भद्दगी होत गया चारों कदी। ए तो चौहद्दी हम बता दे सबका। भद्दगी जितना होए उतना जान ला ना होए तो है। तू जौन अटे ना सोचता है कि जौन अटे हम आपन सोच ली यार, पहले देखत हा 3 महीने के समय लेहे यहाँ दिने दिने यहाँ। अरे हम कहत है तोका हम दे देब यार, 20,000 रुपया हम देबे, कमाई तोका देबे। तू यार, इज्जतिया बचा लेते बस कैसो, 1 लाख की व्यवस्था करते। नाही, यहाँ 1 रुपया मिला मुश्किल। हम तोका बता, यही प्रतापगढ़ से जाइत उठा लाई, सस्ती सड़िया उठा लाई, तोका एकदम हमार नौना हो जात, चाहे कुछ हो, चाहे जिन हो। ना, हमारे संपर्क में केहू ना आया है यार, होतन त हम बाबू से मांगी पैसा यार, मोबाइल बिना। अरे तू जौन अटे यह चाहत है कि जौन अटे बर्बाद हो जाई। कहाँ कहाँ के रहेन हो, जेका पैसवा देहे रहे? कहाँ के बताई, यही गौना में। हमका लागत मोबाइल पे देखे होबे, वही नंबर निकारे होबे, हो पर खूब चलत ही सब। हाँ, तू है देखे रहे व्हाट्सएप पर भरे तार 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 एक तरफा कम 150-200 साड़ी भेज दी। अब बढ़िया बढ़िया चीज भेजी, हमका पसंद आई है तो बातचीत भय, कहे कि तू हमका 2 लाख भेज दो। हम कहे ठीक है, कहेन माल भेज दूंगा, अपन उतार ले। और तोका बताओ तही, कही था शनिचर आ ना भेजो, हमका चला ठीक है। आज 3 दिन बीत गया, फोन स्विच ऑफ कर ले है। फरारी की कहाँ यार हेरी, अब का बताई हम। कहाँ हेरबे, कहाँ होई गे जौन, हाँ। भाग के नाही यहाँ यार, एक चीजिया उहे दिमाग न चाटा ना करा। देवत कौनो बात है। हाँ। तू ना सोचता कि हम बना रही। बना रही। हियाँ हम खुदे व्यवस्था करे लगा ही, कहाँ से देब हम? चला अम्मा खाई लिया, जाई गोहुआ देखि आई, गोहुआ सिंचऊ लाए होई के बा। अबे हमरे भूखे नाही न है। जा, के भैया? कस काकी, का हाल है? अरे ये गोहूँ सींचे के है, फिर सोचत है बदरिया आता है। हाँ, बदरी तो बात। के जान बरसिन दे। सबेरवा खुला रहा है, दुनिया होई गे बदरी। हाँ, सबेरवा तो बड़ू बढ़िया घाम खुला रहा। और का हाल है? सब ठीक है भैया, आपन बतावा। हमरे ठीक ना है ना। का भा? हमरे सब हमका लीपे पे लाग हाँ। अरे तुम ही दिने कह दिन तब तो हम मेहरारू बेटवा चढ़ लेत ही। लइ गेन 2 लाख रुपया जौन अटे, उ ऑनलाइन त कहाँ केहू नंबर इनका देहे रहा, वही नंबर से जौन अटे केहू बेचे आ रहा त कैसे का भवा हा, वही पैसा भेज देहेन है, तब तक बातचीत भय, ओकरे बाद यह 2 दिन से उ फोन बंद कइ लेहे बा, फोने नहीं उ करता है। त आज अबहीं हमसे कहत हा कि हमरे फोन से लगाएन, तबो बंदे बतावत है। हमका कहत है, "1 लाख रुपया और दे दे बाबू, त दुकनिया खोला ले।" हम कहे, "मतलब अब हम एक चवन्नी न देब।" बेटवा के गलती नहीं है। मतलब पैसवा दे दे रहे हैं? हाँ, पैसा भेज दे रहे हैं। ए भैया, ये तो बड़ा अंधेरा है। हैं? आजकल अब का जानी देहे रहन कि ना देहे रहन, तू देखत या कि हम देखत अब ओका जौन बताएन उहे जौन सुनब। बताई है उहे तो जानी है। तो हमार कहे के मतलब आ कि तू ऑनलाइन, आजकल हर जगह ऑनलाइन ना कीन जात है। इतनी इतनी रकम? हैं? वो पता नहीं सहूर है करे के कि नहीं। बिना जाने समझे नहीं तू चला गा होत्या, 1000-2000 किरावा भाड़ा लागत। हाँ, चला जाता ले। आँखी देख के लेत है, तो फोटो में नीक ना रहता है भाई। तो अपने हमका बताएन मोबाइलवा भेजत रहा नीक नीक, हमहू भेज दीन, हम कहे करा ऐसे अपने मन के का करे, कि हम महतरिया उस कहन होए आई कहीं पैसवा दई देते 1 लाख और, हम कहे बस बोलू जिन, नहीं कहा हम घर दुआर छोड़ के चला जाई। समझ गयू? मतलब शुरुआत में बिछौता लीप देहेन। हाँ, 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 हाँ। अरे लिया होता, कुछ चला होता तो हम कहे कि ले भाई और बढ़ा ले। इनका काकी हम कहे तोहका कपड़ा के दुकान करे के है, 15-20 हजार का लाइ ल्या, फेरी में साइकिल लाइके टहर के बेचा, जब समझ में आए तो दुकान खोल ल्या। दुकान खोले। हाँ, ई तो सही है। हाँ? और का? थोड़ा जानकारी तो होइ जाए ओकरे विषय में। नहीं, ये सबे उहे सोचत हैं, जब तक चुक न जाए तब तक तोहार मेहरारू, तोहार बेटवा। हाँ, इनका इहो कहे हम, हम कहे कि चला तोहका कपड़ा के दुकानी पे जोन कौनो दुकानी पे केहू से कहि के रखवाए देई, कम से कम सीख ल्या महीना, 2 महीना, 4 महीना। और का, सही अटे, 2-4 महीना सीख लेते नहीं का करते तो भाई, सही रहा। कपड़ा के बारे में जानकारी होइ के चाही ना तोहका। ये सोचेन हम तुरंत से छापे लागा। हाँ, तो वह छापत हाँ, सबे। हाँ, छापत। हमार तो कुछ मन ही ना कहत है, का करी? बैठा हाँ, अब इनके पेट में ना समान तो हमारे लगे आइन बतावत हाँ, भाई देख ही लेंगे, देखा इनका का का करी, केसी हम कही। हाँ। हेरावत निकल जात हिन पिछुआ पिछुआ ना। पिछुआ पिछुआ, हियाँ का करे आया है, हियाँ का कर? हमका तो देख के बादर होइ गया, तोहार बेटो, तोहार मेहररुओ। अरे, तो जे सब वैसे यहाँ तो होए काहे हम तो ई ना सिखवत है कि तोहार नाश होइ जाए। आई सब उन्हीं करावत यहाँ, हाँ। ओका जान ल्या। बिना महतारी के सह पाए लड़किया इतना आगे कबो न बढ़ी। अब लेकिन नहीं, तो हम का करी, या तो चली जौन टा अबहीं ये उमर में झगड़ा करी हियाँ। नहीं भैया, झगड़ा उगड़ा जिन करा, जानता हाँ। घर में किचाहिन करी। नहीं, झगड़ा करे ये कहा कि जौन टे वह देखत हा, जब भी ना रहेन, परदेस में रहत रहेन, तब भी शांति से रहेन, आई वह आए, अपना अकेले रहा बात, ऐसी जौन टे केहू के देख नहीं पावत है। सही। देखो, सब पावत है, तोहरे खियावा, तोहरे जोगवा, तोहरे सब चीज है। अब दूसरे के नाई ने, जब ऐसे उधिर ज्ञान है, तो कितना तू थमबे? का करे के है, बिला ज्ञान सब हमका। कई दिन चले रुपये, नहीं। जब उड़ाई है भैया। वो ले जाए, ऐसे दे दे हो, फलान ना दे, फिर दे। जो कहत है, वह एक जने मोबाइल लेहन, 60 हजार लगे, 40 के मोबाइल लेहन, 20 हजार खर्चा कर देहन, पार्टी कर देहन। दो कहन दोस्त यार के खिया दीन, इनके बाड़ी है, ये हाँ, का कहा थी, बगल बड़का के राजा। हाँ? सब गुजात में यहाँ तो है गदेलवा, मुला तोरे मेहररुआ के ना देखात बड़काऊ, अब हम सब समझू? मुला का करी हम? वह चार बात बोली तो हम सह पाई, का जरूरत? हमरे माई तो रोक दी, का ले आवत हो, हम कहे माई उनके दुआरे जिन जावा करा भाई। हाँ, अरे उनके रोके से जौन मान जाए, काहे बरे हमार दुआर न बा, हमार घर न बा। अब तो है कौनो बैलुआ नहीं ना, अब दुआर घर बहुत के होए। हाँ, तोहार कौनो वैल्यू है। अब वो 20 हजार एक मिलस कर्जो लेहे हाँ। हाँ। बताए रहे तो? हाँ, बताए रहे। का करी के है? चलत ही तनी हम चल। ना ओकरा हम कहे चली तनी काकी से मिल ले आई। अरे भैया, तू अपन हथवा एकदम जिन कटावा, ना आज ई गति है, भियान ने को न पूछे, ना हो, ये जौन बता होए तौन होए, का करब? हाँ। इनके घरे बड़ी अंधेरी है माई। अंधेर है, इनके मेहरारू सबसे नाकिसी है। का करबू, अब आवा चली। चल। चला खाए लिया तो हम जाई खेतवा देखिए। चल। बाबू, खेतवा में होए का रहे, खुटवा गाड़त रहे, जो तोड़ रहन है। खुटवा गाड़त रहे, वो तो ठीक है। हाँ। ये बतावा, हाँ। जौन पैसवा भेजे रहे, वो का बा? पैसवा? 20 हजार ना? हाँ। पैसवा तो हम अबे डेरात ही बाबू आपसे, हम पहले डेरात रहे, हम बताए ना है चक्कर में। पैसवा दरअसल कहूँ दोस्त का देहे ही ना। दोस्त का देहे, हाँ? हाँ। अरे तो दोस्त बिना देहे रहे कि अपने बिना देहे रहे? कहे रहे खाता में जमा कर दे, है ना? यही सब ना बतावत रहे, हम डेरात रहे, हम कहे चिल्ला लगबे, ओनहु जेका देहे ही है, भैया राम के बेटवा है प्रताप, कह रहे, "दे दे।" अरे क्यों भी हो यार, अपने जरूरत बिना पैसा भेजा जात है। हाँ, तो हम रखे रहे पैसवा, लेकिन हमका बहन कहन, "भैया इमरजेंसी है, कुछ काम करे के है, तो 10 दिन में दे देबे।" तो एक महीना बाद मांगे गए, चिल्लाए लेन हमका, कहन देब 11 महीने बाद, तो 3 महीने का हम टाइम दे, हमका 3 महीने दे दे है। तो मोबाइल ले लेन वही, उनके, मतलब, उनके घर में कुछ दिक्कत चलती है पैसे के चक्कर में ना। के मोबाइल ले ले? मोबाइल खरीदे हैं, 60 हजार लइ गए हमरे बाबू से मांग के, 40 हजार का मोबाइल खरीद लेहन, हमके 20 हजार बची, हम दे दिया। हाँ। कहन, वो पता न का कहन, पूछ उसमें देब, हमके पूछ के कहतन, कहन 11 महीने बाद। ई सब नौटंकी हम न सुनब, चुपचाप हमारे पैसे हमरे हवाले करें बस। बाबू, हम मांगे गए रहे हैं, कहन अबे पैसा नहीं ना आया, हम कहे चला ठीक है, 3 महीने बाद दे दे। कहन हाँ, 3 महीने बाद आया, ले जाया। ये कह कह के ना तुसे अपन विश्वास खोई देबे। अब बाबू, हम का करी, हमार गिनती गदेलम हो जात है, पूरा परिवार इकट्ठा रहा रहे हैं, हम का चली करी? हम चल के बतलाई। चला। अब भाई हम फिर मान ले जा, फिर गदेलम गिनती हो जाए, आया 2 महीना, कहीं 3 महीना टाइम दे रहा, तो तुरंत चला आया। चला फिर। हाँ, चला। हम गए रहे मांगे ना, कहन कि है, यही सब। खुश रहो। और हो? कब आया? अरे, होई गया। हाँ। भाई। अरे यार, वो पैसवा यार, बाबू से बताए ना रहे, बाबू। हाँ, बैठे तो वहाँ दुअरवा। बाटे ना? चलावत हम मोबाइल के। हाँ, तो बाबू बताए। नहीं आवत है हम। चला, चला, हाँ, चला यार। आज भाई ले ले पैसा यार, जानते हैं, बहुत बिगड़ गए हम। हाँ, ये आज नहीं है, माना बजान। पैसे ना देंगे यार। अरे, ये टटान होता पहले तो काम न हो जात। या। छोड़ा, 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 छोड़ा। मोबाइल दे दिया। केस मोबाइल दे दिया? बात के कोनो वैल्यू है कि नहीं? बात के वैल्यू के मतलब तोहरे सबके ना है, बात के वैल्यू का भा मोबाइल दे बताई, मूड न खराब। मोबाइल ना मिले, पैसा दे, ओकरे बाद मोबाइल ले। तू कहे रहा 10 दिन में दे देब कि ना देबे? 10 दिन ना, हम 3 महीना कहे रहे। 3 महीना ना, ओकरे पहले 10 दिन कहे रहे, पहले वाली। ई जरूरी रहा कि पैसा वापस करब जरूरी रहा? पैसा वापस करे के मतलब आप मोबाइल न लेब? वो बाबू, 20,000 बची रही 60,000 में से, हमका दे देउ है। सबके इकट्ठा होइ गया है तो चला आया कहो, बात कौनो वैल्यू ना है। 1 महीना होता है, 2-3 महीना का हम समय दे रहे, मोबाइल दे दे इज्जत के साथ। मोबाइल ना मिले, पैसा दे जा, मोबाइल ले ले। हाँ, चलाओ। पैसा दे, मोबाइल ले, हाँ। जा, जौन करे कोई कह ले, हाँ। अम्मा हो। का बा? का बा? का करत रहा था घरा में यार? अरे काम करत रहे, बतउब्या का के रहन है? तीन जने आएन यार, मोबाइले छोर लइ गएन। मोबाइल छोर लइ गएन? हाँ। काहे का? अरे उहे जौन पैसवा लेहे रहे यार, 3 महीने कहे रहे। हाँ। आन लइके चला गएन, उनके बाबू आए हाँ। रोक ना पाया? रोके के मतलब आ छोरे तो। अरे यार, हम का बताई, चली? चले के मतलब आ बउआल होए, अब इहे बता देत ही। कहा तो चली बहिने, तुरंते चली। अबे रात नहीं, ना। का भवा बतउब्या कुछ, कहाँ आ जाता है? हाँ, मोबाइल छोर लइ गए रहन, तीन जने आएन। क्या मोबाइल लइ गए? अरे नहीं, पैसवा जेका ले रहे, 3 महीना कहे रहे। हम कहत हई तू उनकी भरे के ना रहे, मोबाइल छोर लइ गए तोरे हाथे से। हाँ, तो तीन-तीन जने हैं, उनके बाप आ रहे ना, और तो बुलाए ना सकत रहे अबे तक का? तुरंत भाग गए लइके। जात ही हम देखी कैसे न, चल हमरे साथे। चल तहूँ, देइए न कैसे, बड़ा ढीठ बा होए। अब जब पैसा देइहे भैया मरवा, तो पैसा आराम से मोबाइल ले लेंगे। एक काम करा, हाँ। एका रख जा कतो, जब पैसा मिल जाए तो उनका लौटा। चलाई? नहीं, चलावा जिन, कतो इसे ढाक मून के रख जा। हाँ, दमदार मोबाइल है। रखे। रखा, रखा। जा रखे आवा। अब आइए पैसा लग तबे दे। तब पहले न कैले एक रहा तोका सबका। हम सब पहले होई तो बेटा का झगड़ा हो गया, ढेर बढ़ गया बात। हो जात तो हो जात। लुकवा के धे दे ही। ये उहे हाल बा कि अपने नैना तुमको दे दो, खुद झुलाते रहो। घरे के काम में बिना पैसा भेजे तो दान पे धइ के बैठा आदमी। अरे तो आवे दे ना, उतना ना, का उनका डर परी है? अरे डर ना परी है, लेकिन वो थोड़ा सा ज्यादा थोड़ा चिल्लात है ना। चिल्लाए दे, अपने दुआरे है। अरे वो तो ठीक है, वो लेकिन थोड़ा ले। ई का है? बोले तोर के बहा देबी अब की। अरे नीचे धरा। तू सबे काहे ना हमरे बेटन के मोबाइलवा छोर लिया, हम कहत हई। हाँ। का करे पैसवा ना लौटाएन? हम कहत हई पैसवा दे दिए, कहे यहाँ 3 महीने के बाद दे के। 3 महीने के बाद ना भरे, कितने? 10 दिन के बाद भरे। अरे 3 महीने के बाद भरे, तू भुलाई गया का? नहीं रहे ने, पहले 10 दिन के बाद भरे, बदियम बाद में हम का कहे हैं? तोरा कौनो बात के सुध रहत है? बदियम तो 11 महीने बाद भरे से, 11 महीने पे। चाची, पैसा लेके आओ, मोबाइल ले जा, हम ना मोबाइल रखत हई। पैसा हम दे दे, लेकिन मोबाइल पहले दे, कितनी महंगी मोबाइल लियाऊ। बाप के पाई यहाँ कौनो बात आगे आओ, आगे, आगे। ना है इनके सबके। हमरे बाप के ना बात, हमरे बाप के ना। बाबू, बाबू। महीना में ना दी तो कटौत्या। अगवा उबे, कहाँ तुझे भौंकत है? अगवा चला जाइए, मार के खा लेबे का? पिछवा जौन भौंकत है, वो खातिर मोबाइल, पैसो दे दे यार, ले जा। दे देंगे, नहीं का बतावा यार। यार। मोबाइल लेवे ना। हम कहते पहले मोबाइल दे। अबे, पहले वाली बात का। मोबाइल ले। मोबाइल हम तार ले लीजिए। बात ही कुछ कीमत हो कि नहीं, पहले ही बताओ। अरे यार, इनसे पूछा, इनसे पूछा, 10 दिन के बाद कह के बताओ कितना दिन इंतजार कराए हैं? तो ना रहत का करी? कहे रहे 3 महीना बाद देब कि नहीं? दे, मोबाइल दे पहले, दे, मोबाइल दे। जय जने यहाँ तक महीना, जय जने शांत रहा, शांत रहा। 10 दिन, वो 3 महीना, तो है 11 महीना। 11, हाँ। तू कहता ले जा उधार बाड़ी के, उसकी ना ले, तो बड़ा लक्खू चंद भा आज। ले बड़ा रुपया वाला भा है तू अब। जय दिन के कहे रही तो तय दिन पे वापस। नहीं, तू घर जाके सामान उठा लेबे को हो, कोनो चीज, मोबाइल पे लाया है। लूट ले, लूट ले, तू सबे यार। शौक से लिखावा, पैसा दे जा। हाँ, जा, लिखा दे, जा, जा। लूट ले, आराम से। जा, FIR करा। घर में। करत तो है ये। क्यों रहन नहीं? हम तो अबे कहा थे झगड़ा कर लड़ाई करो नहीं, भैया पैसा दे दे, मोबाइल ले जा यार, तू सबे लड़ाई करता है। मोबाइल दे दे, हम पैसा दे दे, पठवा देता है घर से। हाँ, तो लेके आवा पैसा, ले जा मोबाइल। देखा, हमरे घरे भाई किचकिच जिन करत जा। है, मोबाइल पाया है ना? नहीं तो भाई हम पुलिस बोलाउब। बोलावा। तो बोलाउते ना, पुलिस का करे? भाग जा, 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 जेल। जा, जा। पैसा जिन, मोबाइल दे जिन। अरे यार, हम कहा पैसा ले गया, तुरंत मोबाइल ले जा, हम ना रखा। भाग जा, इनका तोका हम बताई। पैसा ला इनका दे लगते। यही लगते बतावा। इनका लाग दिया, बताए जा ना। जा, जो करत है, जा तू। अरे यार, सब भाई फिर लाइक चला जाते हैं, मोबाइल वैसे भागे नहीं होते। अरे पैसा दे दे, ले जा मोबाइल यार, हमका लड़ाई झगड़ा पैसा न दे, ये मोबाइल न दे, हाँ। ना है, न दे बाबू। से रुपया बांट बांट तुसे। अरे होई गई गलती एक दाएं, होई बार बार थोड़ को, बार बार चीज दोहरावा था, दे, चला, दे, काम देखा अपन। चला इनके कैसे न कैसे व्यवस्था कर, बताइए। 20,000 रुपये दे मोबाइल। हम घरे न रहब अब। पहले से हैं? का बताओ का? का भा का जे सुने यार, कहे अबे कई दिन भा मोबाइल ले लेहन, कौन इज्जत रही है? इतनी जब इज्जत वाला होते ना, तो देबे ना करते मोबाइल। हम ना रहब घरे ना, जब हाँ, उबिया, हियाँ उबिया। देखा है का? लड़किया लाग है यार, एकदम रुका पहले। पैसा दे, उनका लेके मोबाइल ले ले, चल। तू चला जाबे गौना देसवा, ना से बताओ ता तू। नहीं, ओकर हैं? नहीं, बतावा ता। चला, तोका लाग मोबाइल मिले, घबरा जिन, चला। चला, उनका दे दे 20,000 रुपये।